नमस्ते, प्रणाम। हम मंजू वर्मा, जिला अम्बेडकर नगर टांडा से। स्वागत बा मंजू लोकगीत 123 की चैनल पे। आज आप सबके बीच बहुत बढ़िया गाना लइके आई, दर्द भरा बा। और मजाको भी यह गीत में सुनबा, आप लोगन का हँसी लागी और दर्द बा। त ई गीत बा ललना तर्ज पे बेटी विवाह गीत है कि एक लड़की के बियाह होइके अपने घरे उ लड़की जात है, तो जौन ओकर दुल्हा रहत है, उ दुल्हा मालिन पे लोभान बा। तो लड़की पहले तो ना शक रहल, लेकिन कहीं कुछ सुराग पाए होई तो अपने पति पे शक करे लाग। तो शक करत करत एक दिन उ पकड़ लेहिस अपने पति के चोरी। तो उ एक ठे चिट्ठी लिख के अपने नैहरे भाई के लगे भेजत है मेहरारू, लड़की जौन अपने घर से। तो भाई जब पढ़त है तो कहत, "हमार बहिन बड़ी मुसीबत में बा, वियोग में बा।" तो भाई घोड़े पे सवार होइके अपने बहिन के यहाँ जात है। तो भाई जौन अपने जीजा के लगे पहुँचत है, पूछत है, "का ए जीजा, ई बतावा, हम दहेज कम दिहे हई कि हमार बहिन खराब बा? कौने नाते तू मालिन पे लोभान हया?" तो जीजा का बतावत हैं, आप लोगन तो सुनबा, हँसी लागी। जीजा कहत हैं कि ए भैया, तोहार दीदी तो सब दिन बाटी, मालिन के बिटिया दुई चार दिन के हैं, तो पहले वो लहर लूट ले, ओकरे बाद देखा जाई, तब तो रही बा अपने मेहररुआ सथवा। तो देखा, आप लोगन यह गीत का सुनिहा, अच्छा लगी वीडियो शेयर करिहा, लाइक करिहा, कमेंट में बताइहा गाना कैसन। गाना हमार बहुत रंगदार बा, तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा यह वीडियो का। सभी दर्शक का नमस्ते, प्रणाम। हम नीलम धुरिया, टांडा, जिला अम्बेडकर नगर से। हथवा में लिही बेटी पनवा के बिरवा, अरे पनवा के बिरवा, अरे भइली डेवढ़िया के ठाड़े रे लालनवा, अरे भइली डेवढ़िया के ठाड़ी रे लालनवा। बिरवा तू खाई लेते ए मोरे स्वामी, अरे मोरे स्वामी, अरे काहे का बाट्या रिसियान रे लालनवा, अरे काहे का बाट्या रिसियान रे लालनवा। पनवा तू खाई लेते ए मोरे स्वामी, अरे मोरे स्वामी, अरे नाही करा हमसे तू बात रे लालनवा, अरे नाही करा हमसे तू बात रे लालनवा। देखा मेहरारू पानी के बीरा हाथे में लइके अपने मर्दे के लगे जात ही, दुआरी पे ठाड़ होती, कहती, "ए सैया, ये हमार पनवा के बिरवा खाए ले, काहे रिसियान बाटा? अच्छा ले खाए ले, हमसे नवे बोल्या, न बतियाया।" तो देखा का कहत हिन, दुल्हा का कहत बा, "कैसे के खाई धना पनवा के बिरवा, अरे पनवा के बिरवा, अरे मालिन बेटी जो है हौरी रहा रे लालनवा, अरे मालिन बेटी जो है मोरी रहा रे लालनवा। रोई रोई चिट्ठिया जे लिखी है सुंदर बेटी, लिखी है सुंदर बेटी, दीही है पापा के हाथ रे लालनवा, अरे दीही है पापा के हाथ रे लालनवा।" मर्द कहत बा, "कैसे खाई तोहार पानी के बीरा हम? अरे मालिन के बिटिया हमार रास्ता निहारत वाला खत बा, कैसे हम खाई?" तो मेहरारू जान गे कि ई बड़ा हरामी बा हमार मर्दा, दूसरे कौनो फंसाए बा। तो एक ठे चिट्ठी लिखत है अपने नैहरे ताई, कैसे लिखत? लजिया के बतिया हम कैसे बताई, अरे कैसे बताई, अरे कहे बिना रहलो ना जाई रे लालनवा, अरे कहे बिना रहलो ना जाई रे लालनवा। मालिन बिटिया भैया हमारी सवतिया, अरे हमारी सवतिया, अरे तोहरे जीजा गइले लोभाई रे लालनवा, अरे तोहरे जीजा गइले लोभाई रे लालनवा। देखा, चिट्ठी में लिखत बा उ मेहरारू कि लाज के बात बा भइया, हम कैसे ई बात बताई, लेकिन बिना कहे तोरे लोग जनबो ना करबा, हमरे रह ना जात बा। हमार जौन पति हैं, यानी तोहार जीजा जौन हैं, सवत लइके आहेन, मालिन के बिटिया, बतावा, वही पे लोभान हैं वह, हम का बताई। तो देखा, रोई रोई जब चिट्ठी भाई पावत है, वो पढ़त है, का पढ़त है? रोई रोई चिट्ठिया जे पढ़ले हैं भइया, अरे पढ़ले हैं भइया, अरे बही मोरी लिखी है वियोग रे ललनवा, अरे बहिनी मोरी लिखी है वियोग रे ललनवा। एतनी विपत हमरे बहिनी पे पड़ि गए, अरे बहिनी पे पड़ि गए, अरे हम जाबे बहिनी के देश रे ललनवा, अरे हम जाबे बहिनी के देश रे ललनवा। भाई पढ़त से चिट्ठी और कहत बा, "एतना विपत हमरे बहिनी पड़ा बा, हमार बहिनी बहुत मुसीबत में बाटी, हम जाब अपने बहिनी के घरे।" तो देखा कैसे जात हिन। हथवा में लिए भइया सोने के छड़ियवा, अरे सोने के छड़ियवा, अरे घोड़े पीठे भए हैं सवार रे ललनवा, अरे घोड़े पीठी भए हैं सवार रे ललनवा। एक कोस गइले भइया, दुई कोस गइले, अरे दुई कोस गइले। एक कोस गइले भइया, दुई कोस गइले, अरे दुई कोस गइले, अरे मिली गइले जीजा जी हमार रे ललनवा, अरे तीसरे में मिले वनके जीजा रे ललनवा। देखा भइया बेचारू अपने बहिन किहाँ जात हैं, दुइ तिहाई रास्ता पार होइ रहे, निचकाए लागे तो उनके जीजा रास्ता में मिल जात हैं। तो जीजा से देखा उ सारा का पूछत हैं। पूछे लागे सरवा हो अपने नी जीजा से, अपने नी जीजा, अरे कहाँ जात बाटा भिनुसर रे ललनवा, अरे कहाँ जात बाटा भिनुसर रे ललनवा। एतनी बचन सुने भइया हो कवन राम, भइया हो कवन राम, लाली लाली अँखिया देखावे रे ललनवा, अरे लाल लाली अँखिया देखावे रे ललनवा, अरे लाल पियरा होई जाई रे ललनवा, अरे लाल पियरा होई जाई रे ललनवा। तो देखा, सारा पूछत है न अपने जीजा से कि "ए जीजा, कहाँ तू बड़े सबेरे में जात बाटे?" तो देखा, एतना बात जब भइया सुनत हिन, तो मारे गुस्सा में तो हो ही जात हिन। तो देखा भइया का कहत हिन अपने जीजा से, लाज वाली बतिया कैसे कही मोरे जीजा, अरे कही मोरे जीजा, अरे कहे बिना रहलो ना जाई रे ललनवा, अरे कहे बिना रहलो ना जाई रे ललनवा। कि मोरे जीजा हो धन कम पाया, अरे धन कम पाया, अरे किया हो दहेजा होई गए थोरा रे ललनवा, अरे किया हो दहेजा होई गए थोरा रे ललनवा। देखा, सारा पूछत बा अपने जीजा से, का जीजा, लाज के बात बा, हमसे बताओ तो शर्म लागत बा, लेकिन बिना कहे हमरे रहियो ना जात बा। ई बतावा, हम दान दहेज कम दिहे कि का बात होई गे? तू जौन है गलत रास्ता अपनाई लिहा, मालिन पे लोभाई गया, तो का बात बा? देखा का कहा दी कि मोरी बहिनी सुरतिया कहीं न, सुरतिया कहीं न, अरे गइला जी, गइला। अरे गइला तू मालिन पे लोभाई रे लालनवा। अरे गइला तू मालिनिया पे लोभाई रे लालनवा। पूछत है हमार बहिन सकल के खराब बा, तू काहे मालिन पे लोभान है? तो देखा जीजा का कहत हिन। एतनी बचन सुने जीजा हो कवन रामा, जीजा हो कवन रामा, मनहि न रहे मुसकाई रे लालनवा। अरे मना नाई मन मुसकाई रे लालनवा। मालिन के बिटिवा सरऊ हई दुई दिन के, अरे हई दुई चार दिन के। मालिन के बिटिवा सरऊ हई दुई चार दिन के, हई दुई चार दिन के। बहिनी तोहर जनम भर के रे लालनवा। अरे बहिनी तोहर जनम भर के रे लालनवा। अरे तोहरी बहिनी हई सब दिन के रे अतिराई के रही। अरे तोहरी बहिनी हई सब दिन के रे लालनवा। बड़ा बहेला रहा सार दही जरा। तो सोचिस कि पहले दूसर माल चाटी खाई, ओकरे बाद देखा जाई। आपन सिरजे रही, दूसर के आपन सिरजे रही। भैया, बहुत तबीयत गड़बड़ बा, का कही जाए। धन्यवाद। धन्यवाद।